चला। वहाँ जात हऊ फिल्म में शूटिंग करे का? अरे अम्मा, तोहईं कहू तनी फिटफट से चला, तब चलत हई। चला, अच्छा। चला, खुरपी ले आऊ। हाँ, है, एक ठे ले है और दू। तनी लाओ, पाउडर लगाई ली, लिपस्टिक। के देखिए नहीं कहिए हो कि का करत बा। लिपस्टिकिया छूट गई, तनी लिपस्टिक लगाई ली। हाँ, हाँ, तोहार ब्यूटी खराब होइ जाई। अब लइ जाए के काट के, और का बोलते, धइ दे, तो खूब अम्मन नेबुआ तेल लगाई के, और का बोलते, लंबा लंबा भूज के खूब चबात बनत है के। और दुइयो दिन ना बीतत, भेज देबू, का बोल जात है, भुजावे बिदा। कहीं मुर्रा भय तो कहीं का बोलते चबैना भय, खात में खूब गजर गजर निक लागत है के। अरे, उ तो ठीक बा, आधा से ज्यादा बिटिवे के भेजवा दे तू। बूढ़ के हिया फल मिलत। अरे, घरे केहू जानत ना, अगर जहिया बाई चांस वायरल होई गए, तो ये हमार सास कहिए, बतावा, गँवा का करत रहे हमार पतोही, कैसे न करे आगे पीछे कुल मनई घूमत हन, कैसे मीडिया वाले hello madam, hello madam, hello madam करे हैं। ऐसे जाए तो बनावत रहे से, तब हम ऐसे कहा, जैसे आज उन झाड़त हुआ, तब हम ऐसे कहा, गया गया रे ससिया तेरा राज, जमाना आया बहुओं का, गया गया रे ससिया तेरा राज, जमाना आया ई का करत हऊ मोबाइलिया में? एमे तो फोटो देखात बा का? ऐसे अम्मा हो फोटो खींचत रहे जानू। अच्छा। हाँ। और कहत रहे है, जोन्हरिया होई गवा निलावे लाए के, और चल के का बोल जात है, दुइ दिन में जो जोन्हरिया निपटाए दा, वहाँ होई जाई का करी, ओकर कम से कम बिया निकाले के होई, धोवे के होई, काम देखा अब कुल बढ़ते जाई। अब ज्यादा काम कवन बा, उहे जोन्हरी बाटे, बजड़वा बाटे, उहे जोन्हरिया ए माता, तू तो याद करे हऊ, इतना तेज घाम लागल, बच्चा नासा फाड़ गए, अप्रैल चलत, इतना गर्मी, इतना घाम। चली अब घामे में निराई जोन्हरी, हाइब्रिड वाला बाल इतना इतना थोई घपा घप, बेच के लाइबू, पैसा धरबू घपा घप अपने लगे। और इसे अम्मा अगर बरसतवा वाला जोन्हरिया रहत, ओकर टेस्ट कुछ औरो रहत ने। अरे तो जोन्हरिया नीक बाटे, और का बोलत है, बरसतवा वाला जोन्हरिया अच्छा दमो तो दे के जात है के। हाँ, ई वाला। हाँ, और बरसतवा वाला बल्कि किराए ढोड़ाई जात ही। हाँ। और ई वाला खाली लिल्ली गाय से बचाए रहा, उहे जौन मोदी छोड़े हैं, कुल बैल बरधा, कुल गाय होए, ओने से बचाए रहा। हाइब्रिड वाला बड़ा फायदा है, दे जात। चल अच्छा, सवेरे खाना ना बनाई ले और चल के निराई तनी जाई। हाँ, उनके दोनों लड़कियन जौन ना हैं, छोटकिन छोटकिन, उन्हों निरावत हैं, चली जाई, उन्हें तनकी कह दे, देखी खाली हुई हैं तो तनी जल्दी हो जाई। हाँ, त हाइब्रिड वाली जोन्हरी बेचू त हमें कुछ लेबू तबे हम चलब निरावे। जानू ना, घामे घामे एकदम जराई ना होती, लेकिन खाली ये चाउमीन, समोसा और चाउमीन लिया खुश कर देबू। इन्हें कहबू कबो ला पतोही तनी पायल वायल गढ़वाई दे, गहना गिट्ठा गढ़वाई दे, खाली जवन बेचबू बिकनबू कुल बिटिया के देबू, कुल बिटिया के देबू। हमें भी ना कहा तू कबो आए हो बड़ी। चल अब होई गे तोहार, अब अच्छा जाती हम उनके बिटिया के कह के आइब ने। तोहार तो रोज खाली करे के न धरे के न गहना चाही, गिट्ठा चाही, 10-10 हजार के का बोलते हैं बहिन, काने में के बनवाए है, गोड़े में 15 हजार के बनवाए है, इन्हें पता न का निकाव चाही। ये तो बा अकेले बाटी निपोरहे के दुनिया के फरमाइशे। अबहिन साड़ी दुइ ठे भेजे सही के पहिने बिदा। अच्छा हे, जात हई हम उनके सवाज के आई। और हाँ, तनकी जा। जवन नमक रोटी बनावे के बा, तवन फट से बनाई ले। हाँ, जा, जा बनाई लेत हई। बढ़िया, इन्हें के फरमाइश करती है, मना कहा तो जहर डाल के दे दे खाना में। एक दिन खाई टुपुक जा, रोज रोज के भूख मनावे इनका छुड़िए, एक एक फरमाइश कर रहे हैं। यही कहीं ना वो हो, कहीं ना वो। देखा पता न का करत बा, इतना तिखारे रहे तबो एकरे समझ ना आत। कहाँ हऊ हे दुलहिन, आवा चला खेतवा में चलबू ना, कहबू कि अकेले हम चला खेत गिरस्ती देखे ना हऊ, चला देखाई लाई, आवा जल्दी। चला आइए, चला। अरे मोरे राम राम, ऐसे जाबू, अइहै कहिहै देखा उनकर पतोहिया का बोलते एकदम कौआ हकनी बाटे। अच्छा। तनकी, हाँ, तब का तनकी लीप लाप ले, तनी पुट्टी उट्टी मार ले बढ़िया से। ठीक बा, ठीक। अरे, अइबू कि 12 घंटा। घंटा पुट्टिये मारत रहा। अम्मा, चला। वहाँ जात हऊ फिल्म में शूटिंग करे का? अरे अम्मा, तोहईं कहू तनी फटफट से चला, तब चलत हई। चला, अच्छा। चला, खुरपी ले आऊ। हाँ, है, एक ठे ले है और दू ठे वही खेतवा में छोड़े है, काली का बोलत है, गर है के वही खेतवा में छोड़े है, आवा। चला। करके नैहर से आई थी बीटेक बलम, मर गई मैं गेहूं काटते काटते। चला, निरावा हाली हाली। इना काती नाई निराई है तो पतोहे भरोसे रहती। हला ला। अरे अम्मा, ई त ककरिया गजब फरा बा हो, लम्बा लम्बा एकदम। नजर आइ जा, नजर आइ जा। लंबा लंबा फरा बा। आ हऊ चार आँख लगाई के, हमरे तो सूझत बूझत नाई, तब हम लगाए है। और करे तोरो ना सूझत, आन्हर है का? सूझे वाली बात ना है। देखा, ई बाटे ने फैशन वाला चश्मा, जैसे धूप उप ना लागत के लगाए से। अच्छा। हाँ। चला, निरावा, निरावा, चला, फटाफट। अच्छा, हाली, हाली, निरा, निरा, जल्दी, जल्दी। हाँ। इनका ताकत नहीं, तब तक देख ले, हमार ड्यूटी इतना खराब होत बा। हाँ, लल्लन टाप तो लागत है। तनी ला, पाउडर लगाई ली, लिपस्टिक। केहू देखे में नहीं, कहिए हो कि का करत बा। लिपस्टिकिया छुरी के तनी लिपस्टिक लगाई। हाँ, हाँ, तोहार ब्यूटी खराब हो जाई। अब लई जाए के काट के और का बोलते धइ दे तो खूब ओमन नेबुआ तेल लगाई के और का बोलते लंबा लंबा भूज के खूब चबात बनत है के। और दुइयो दिन ना बीतत, भेज देबू का बोल जात है भुजावे बिदा। कहीं मुर्रा भय त कहीं का बोलते चबैना भय, खात में खूब गजर गजर निक लागत है के। अरे उ तो ठीक बा, आधा से ज्यादा बिटिवे के भेजवा दे तू। बुढ़ाई दे जब तहार दाँत बज्जर भरहात है कि एकदम घतर घतर खाई बहाई दे तू। आ हमने तो बती छड़ा, हमने तो बिटिहनी है ये बहिन। हाँ, तो बिटिहनी हऊ, तो जैसे बिटिहनी हऊ, वैसे बिटिहनी के ना लबर लबर करा हाली। देखा, हाली। देखा, कुल दाना निकल के ना धूप भा बाटे। जा, बड़ी। जा तब फेशियल कराया आवा, भतार से पैसा मांग ले, जा फेशियल कराया आवा। अब भतार से ना, और ऐसे निरवावत है, गोड़वावत है ना, जब बेचू जोन्हरिया ना, वही में से दे दू 1000। जोन्हरी के तो नाम मत लूहू। हाँ, फलाने बाबा कर्जा बाटे, अदकी का बोलते, जितना जोन्हरी बिकी, जितना का बोल जाते है, उ उर्दी बिकी, और जितना ककरिन खेत बा, कुल तोहरे, तोहके समझ में, तोहरे बियाहे में कर्जा रहा है कि अबहीं तक भरे ना है। और अदकी यही कुल सीजन में यही कुल बेचब, हाँ, और उनकर कर्जा हमरे बियाहे कर्जा बा, भरे ना हो, हमहू बेच के भरी दे। तहार काहे के मतलब इहे बा ने? जब सुनो तब कर्जा, जब सुनो जितना तब। तोहार, जितना तोहार लोला लला लला चलत ना, उतना तोहरे जांगर ना बा। हाँ, जानत हई, हमरे जांगर ना बा, हमरे जांगर ना बा, तू करत हऊ। जैसे तोहार और तोहरे बिटिया में जांगर हींग जवाइन भरा हत। बाप रे बाप, इतना गर्मी लागत बा, काउ बताई। अरे निराव, निराव, धारी कुल निराव, निराव, चल फेंके के। निराव, फटाफट निराव, जल्दी, जल्दी। निराव, जल्दी, जल्दी। हाँ, निरावत है। देखा, अब की तू ना देबू ने, हम खुद ही का करी तो का करे, तोड़ के इधर है, और इधर है कोनो मिला के सेट करे रहा। अब फुलवा एक, अरे, उ पियरका फुलवा मत तोड़ा, ए, गंवार के, का बोल छे, एकदम बज्जर गंवारे हउ। यही में त ककरी लागत है, जवन लई जात हू रोज, इतना बड़ा बड़ा लड़िकवन लई जात हन तोड़ तोड़, खूब मंगावत हू, "हे भैया, जे तोड़ ला।" यही में लागत है, जवन चाट तोड़ के। आ, भला बतावला। आ, आ, चल, चल। भला बतावल। तोहार तो जैसे एकदम जियरा निकलत रहत। पता न कैसे तोहार जियरा निकली मार बूते। हम इहे नाहीं समझ पावत। हाँ, भगवान। हाँ, हाँ, तै सोचत है बुढ़िया अब निपुरी जाए, तै सोचत आ, निपुरी जा तू, कहिया घर एकदम शांत होता है, हम एकदम आजाद हिंद रही, तो उड़ी जौनी दिन, जौनी दिन निपुरब ना, जौन हमार बिटिया हरदम जब देखत है, तब हमरे बिटिया के चक्कर में रहत है। जौनी दिन निपुरब ना, वही दिन बिटिया दमाद के टीप के निपुरब। देखी, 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 हँसी में दहो। ये देखा। इस काट देई का? अरे। टीपे वाला कमवे खतम होइ जाए। केथा कहीं तब देखी टीपत हूँ। पढ़े लिखे है ई दुई अक्षर, एके काटे तू सोचत हो, एके काट देब तो हम कुछ ना कह पाइब। अक्कई साइन चलाए देब, होइ जाई। हाँ, हाँ, गंवार जा। ना है, हमरो बाप 5 तक पढ़ाए हैं। ज्यादा बोलबू ना तो आधे मुड़िए टिप के मारि आइम ना, बिटिये के दे पाइबू न केहू के। हम नहीं लेब, समझू ना, हमें धमकी जिन दे। जानू, ऐसे हम निराई बुराई में ना अम्मा, बहुत तेज घाम लागत बा, हम जात है जानू, हमार पर्सवा का रखू दा। अरे हले ले, ले लेके भाग, भाग। अरे अम्मा, ओइसे अरे हे, ई का हरे अम्मन से, ई का, तोरे ई का चीज है? इहो कुछ लगाई जात, ई कहाँ लगाई जात रे? ई? हाँ। कनवा में। आज तोहे लगाई के ऐसे, ऐसे देखा, ई कनवा में लगाई जात है, ऐसे गाना सुनी जात है, मोबाइल ब्लूटूथ बा। अच्छा, जौन कुल लड़कवन इहे लगाई के का बोलत है, रोडवा रोडवा डांसवा करत हन, का एमन बरत बा कुछ? देख देख बरत बा। हाँ, इहे बा। हम्मे त तोहरे समझ में ना आवत, बरत बा।